और तुम्हें बहिनी हमरे घर का बोला बर्बाद करे मिला। देख ले प्रधान भाई, नाहीं करे। देख ले बिटिया, हमरे छेड़छाड़ी करत हैं। प्रधान। तोहार नमस्ते जाए भाड़ में। तुमका बहुत दिन से प्रधान जी, काहे मार? प्रधान, प्रधान करत, मार दी तो मार दी। हमारे बेटा ने तो जियरा जाया है। हमें कहिन कि भाग जाओ अपने नैहरे। अरे हग दियत हैं किनारे किनारे गन्ना मइहाँ, खोपड़ी खराब कइ दीन हमार। हे। का हो? गउँवा मइहाँ साड़ी आवा है बिकाए, पैसा दे दो, खरीद ले। हमरे पैसा ना है, तू पैसा रखे हो तो जाओ साड़ी ले लियो। हम कहाँ पाई पैसा, तू देबो तब्बे तो हम पइबे। ना तो हमरे पैसा ना है दिए भरे, ठीक है, हम तुका पैसा ना दे पाई। तब के दी? अपने अम्मा बप्पा से मांग लियो। अम्मा बप्पा किहाँ हन? चाहे जहाँ ही हो, हमें ओसे मतलब ना है, हम ना दे पाई पैसा। शादी ब्याह कई के लेके आया हो, तब के खर्चा पानी दी, बताओ हमें। के दी? हाँ। हम किया ना, हमरे मन से भवा रहा, आय? तोहार बप्पा 50 राउंड हमरे द्वार अब लगाए रहे, हमार अम्मा बप्पा कहि दिहिन, तो जाओ हमरे अम्मा बप्पा से मांगो, हमरे ना। अब तोहरे अम्मा बप्पा मर मिट गई, तो का कब्रिस्तान अब जाई मांगे? हाँ, जाओ, वही कबरिया मुड़वा ऐसा पटकाओ, कह दियो, "हमें पैसा दियो, हमार शादी ब्याह कराओ रहा, हमें पैसा दियो, हमें साड़ी लिए एक है, हमें मेकअप लिए एक।" ठीक है, जाओ उन्हीं से मांगो, और नहीं अपने अम्मा और बप्पा से मांगो, वही सब करवाई ना। ठीक है, हम जिम्मेदार ना है। तू पैसा ना देबो? हम पैसा ना दे पाई। तब तू चाहत का है? हम का चाहित है? हम चाहित है कि तू हमरे हिसाब से रहो भाई, जतना दी खाओ और पहिनो, और बाकी तोहार आवाज हम ना सुनना चाहित। हाँ, तो खनवे तो है, खाली खनवे खाई पीत हन। हाँ, खाओ पियो बस। करीत हन तो खाई थन, और कपड़ा आवा है बिकाए कहते ले दियो। तो तोहरे कपड़ा भाई अगर खरीदे के शौक है तो पैसा अपने नैहर से मंगाई लो, हम तोहका ना दे पाई। नैहर से तो ना जाबे पैसा मंगावे, तुहीं से लेबे। तब ऐसे रहो, हम ना दे पाई, ठीक है? ज्यादा जबानबाजी करबो तो मारा पीटब अलग से। मारा पीटब अलग से। हाँ, जाओ। बहुत काबिल बना है। ठीक है, अब का रखो। अम्मा। का बहिनी? मामा का फोन करे रही? बहिनी, का बताई, फोनवा तोहर मामा किहे रहे कि मने बियाह करबो कि नाहीं। तब का कहू? हम कहन अभी न करबे। तब ठीक है, और का? अभी हम करबो ना करब सदिया। तब बहिनी, कहूँ भाई, 2-4 साल के बाद करब अम्मा। अबे 10 रुपया मांगे लागो तो निकरी नाय मामा के तोहरे, अब तो लिहान है। अरे, एक सेट कपड़ा तो दियते नाय है, रुपया पैसा पे दे दी हैं। जब साँव लागे, साँव बैठी, तब करबे, कहूँ बहिनी हमरे मुड़े भार होई। तब उहे अम्मा, तुहूँ अकेले ही हो। हमार शादी ब्याह कइ देबू, तब तू अकेले रह जाबू, चाहे बीमार हो, चाहे जौन हुए, तब केहू देखबू ना आई। ए बहिनी, एक ना एक दिन तक करहिन खाए, लेकिन अभी उतलिहाए के ना करबे, जब जुरी अटी, जब कइ देबे। ठीक है, खनवा खाए रहे हो? खाना अभी नाहीं खाए हैं। वह लियो, हम खेते जात रहन तो तुमका बता रहन कि खाना खाए ले। अच्छा, निकाल चलो, के। खाना निकाल दो, खाए लेत हैं। बिना निकारे खात नाहीं हो खाना। तब का करबे जे हमें निकाल के खाई, तोरे होते हुए? नाही अम्मा, ई नाहीं कही तो हमरे होते हुए तू निकाल के खाओ, लेकिन खाए लिए चाहे। अरे तो हम कर बहिनी आवे तब खाई सत हवे। चलो ठीक है, चलो निकाली था खाई लियो। चलो। दुलहिन। का भे काकी? का बैठी हो? का करी काकी, ऐसे बैठी हन। बनाई खाए? बनान खान है, खाना इधर है ये। ई का है? अब का बताई, जनते ही हो सब। अम्मा हमारी तहरे सामने ही साड़ी दिहिन न है। तब अच्छा, हमरे सामने तो दिहिन रहा तो का भा? लइके ना देते खरीद के दूसर का? जब वो हमें जनते में हाथ ना है तो हमें लइके दीहे कहाँ से? मने हिम्मत करे के चाही, नहीं मुहाए के ना चाही कि मानी मुहाई। पता नाहीं। अम्मा जब से मरी हैं, हाँ, तब से महाब कम कइ दिहिस। और फिर बप्पो रहे, उन्हों मर गए। अब तो और तनी भर नाहीं ताकत है। बहिनी ने मेरे ना करे के चाही, लेकिन अब का कहे, दहिजर पूत खर्चो नहीं दियत है। ना खर्चा खराबा कुछ ना, अगर मांग लियो पैसा, तो कही पैसा हमरे लगे नाहीं है, जाओ अपने बाप दादा से मांगो। तब बहिन कमात है तो पैसा केहका दियत है? के जानी केहका दियत होत है, हमें नाहीं दियत है। गए रहे खेते कहियाँ, और गौवा में आवा रहा का बोले कपड़ा बिकाए, तो साड़ी एक ठो बहुत पसंद आई गया रहा, हमें अच्छा लागत रहा। तो हो गया ना पैसा मांगे। अब कहते हैं जाओ हम पैसा ना देबे, साड़ी हम ना खरीद के देबे। तब मने कमात है तो केहका दियत है पैसा? अब वह तो समझ में ना आवत है केहका दियत है कि तो हुई कोई। तो जेबिया में से निकाल लिया करो। मार वार बैठत हैं, के जाई जेबी में हाथ डाले? इन्हें दहिजर पूत का इमन ना करे के चाही, बहुत गलत करत हैं। का करे काकी, जियरा जरा है, तो वैसे बनाए खाई लेते, भाग गए थे, हर बार बैठी उठी रही थन। वल्ले बैठक रहत है रात बेरात। हाँ। तो घर में से खटिया उठा ले हैं, यहाँ बरंडा में ले जाई हैं, दुआरा में हरा बिछाए लगा ना हैं। अलग बैठत है। ना वल्ले ना बैठे, ना बोले, ना चाले, अपने बलकारी तो चाहे वो बलकार दीते तो चार ठो बात सुनी थन। ई हमें बाबूलाल के चाल चलन तनी भर ठीक नाहीं लागत है। है तो कौनो मेर ऐसन करे ना चाही, मने इतना सुंदर मेहरारू पाए हैं, मेर करे के चाही इन्हें। हाँ, अब नाय करे के चाही, निकलब जौन समझिए में है तौन करत है, का करे? हे बहिनी, का करबो, नीक बेकार कोनी मेर काटो, ठीक है, बाबूललवा मिली हमें कब्बो, तो समझाइबो का। समझायो काकी, और का, हमार करमवई खराब है। मने इतना नीक मेहरारू पाए हैं, दहिजर पुतोह का यही में करे के चाही। हरामी मिले तो समझाई जाई थे। ठीक है काकी, जाओ, और का, किस्मतिये नाई साथ दिए थे, तब का करी। जय राम प्रधान। जय राम। और सुनो। का हाल? अपने मेहररुआ खर्चा उर्चा नाई दियत हो? काहे ना देते खर्चा प्रधान? सुने में आवा है नाई दियत हो। अरे प्रधान, हम नाई दीथे तब के देते यार, आवत हो दिए। देखो प्रधान से ऊंची आवाज में बात ना किहो, ठीक है? ऊंची आवाज में ना, वैसे बतिये करत हो प्रधान, कि सुने में आवा है कि पैसा नाई देत हो। भाई खर्चा हम दी, कपड़ा लत्ता हम दी, पहिनाइत ओढ़ाइत हम है, के तुसे बताई दी? अरे तब झूठे हल्ला है यार कि तू खर्चवे नाई देत हो, मारत गरियावत हो। अरे प्रधान, हियाँ ई बताओ, गाँव गाँव में यहाँ गड्ढा होइ जात है, पानी भर जात है, उ तोहरे लिए हल्ला नाई होत है, मेहरारू बात हमरे हल्ला होइ गए। अब हल्ला है तब्बे कहा भाई, देखो हमरे मौजा में यहाँ जौन है केहू के ऊपर अत्याचार नाई हुए के चाही। अब तू अपने मेहरारू के ऊपर अत्याचार करत हो। नरदाहे काका के घर के सामने इतना गहिर गड़हा है, वही में दुइ ठो पड़वा गिर गया रहा। तो पड़वा गिर गया रहा भाई, आपन पड़वा बांध के रखा, कौन जरूरी है खोले के यहाँ? अच्छा, रोड गड्ढा है तो वह पड़वा बांध के रखा है, हमार मेहरारू तोहरे लेके शिकायत के आई। अब भाई देखो, ऐसा है कि अगर शिकायत किहिस ही तो समाधान हमें ओका दिए के है। देखो प्रधान, मेहरारू हमार हुए, हम अपने हिसाब से अरे तो हम कहाँ कही थे कि तहार मेहरारू हमार हुए बाबू, लेकिन बात ऐसा है ना कि अत्याचार हमसे बर्दाश्त नाई है। देखो प्रधान, हम खाब खर्चा हर चीज दीत है, लेकिन उनके मतलब है कि हम उनके इशारे पे ऐसे ऐसे नाची। हाँ। तो भैया हम नाच ना पाइब। और प्रधान अगर तुका ज्यादा तकलीफ है, तू मेहरारू के हमरे ले जाओ अपने घरे, और वही के सहारा पे ऐसे ऐसे नाचो, ऐसे ऐसे। देखो ऐसा है, प्रधान के यहाँ ज्यादा गोल गोल घुमाओ ना, अगर बदतमीजी किहो तो थाना पुलिस करवाए के जेल में बंद करवाए दिया, चार पांच बेल्ट पैबो, बस दिमाग दुरुस्त हो जाई। हाँ, ठीक है, जानी था प्रधान, और कुछ नाहीं करत हो, खाली यह करत हो गाँव गढ़ी में, ठीक है? हाँ, तो जौन कहेन ओका समझ जाओ। मेहरारू हमार तकलीफ इन्हें है। इतनी देर लगाई देत हो कि का बताई। दिमाग खराब हो जात है हमार यार। का होइ गया? प्रधान मिल गया रहा, परपंच बतावे लाग रहा, हमरे मेहरुआ कहूँ गए रहे, उनसे शिकायत कइ दी रहा। कौन शिकायत कइ दी? कि हमें मारत पीटत है, हमें कपड़ा लत्ता नाहीं दियत। एक काम करो, हाँ। छोड़ दियो। अरे या तो उन्हीं छोड़ दियो या तो हमहीं छोड़ दियो। हम नाहीं छोड़ सकित भाई, जैसे ना झोरे चौरे खाई जाई, ना दलिये पी जाई, चाउर दाल दोनों चाहिए। दादा, ई बताई दियो हमें, हाँ। काहे नहीं तू छोड़ सकत हो? नाहीं छोड़ सकित, हमरे बप्पा बियाह तो हमार करवाइन वही समय, लेकिन ओकरे गउँवा के प्रधनवा जौन रहा नैहरवा के, बहुत खतरनाक आदमी है, ठीक है। वो कहिस कि यही लगे हाथ एक ठो योजना निकरा रहा बा, कहिस कोर्ट मैरिज कराए दियो, कुछ पैसा मिल जाए बा, बुढ़ऊ हमरे कोर्ट मैरिज करवाए दिन भाई। तो ठीक, हमें छोड़ दियो। अरे नाहीं भाई, उनका अब हाथ गोड़ तूरे दी थे आज हम। ठीक है? हाथ गोड़ तू खूब तूरत हो, ठीक है, मुँह चढ़ाए हो। हमार फांसी हो जाई अगर वो काम छोड़ दे। तू चाहत ही कि हम मर मिट जाए? नाही दादा, हम ई कुल नाही चाहित है कि मर मिट जाओ। तब? लेकिन कह दूं उनसे ज्यादा उ ना करें, गाँव में ज्यादा ना जाए, सबके लगे बैठे ना ज्यादा। आज अब्बे कसम से बताई थे, सबे डंडन तेल लगा के मारत हैं, हम अब्बे हाथे में यहाँ जान ले थूक लगाए लगाए, देह तमाचे तमाचा, देह तमाचे तमाचा, आज उन्हें मार लेटाए दिया। हाँ, कह दो कि हम हई तब तू हुआँ जात ही प्रधान जी से बतुआए। हाँ, प्रधान से हम कहन कि ज्यादा तकलीफ है तो ले जाओ राखो। हाँ, बस प्रधान घुंघुआई के चल रहे, कहे, हाँ, टिटियाए लागे, जोर तो निकल ली। अच्छा, ये बताओ, हाँ। कौन कमवा से बलाई रहा? बलाए रहन, थोड़े पैसा काम रहा। ओ भाई, वही समय पूछत रहन कि काम बताओ, काम बताओ। अब कही कि लगे आ जाओ, तब बताई काम। काहे लिए नहीं हो? अरे, पैसा वैसा लेके ना आए चली थे, जानी ना है, बैंकवा से निकाले के परत है। तनी बाजारे जाए के रहा ना, तो यही से। तो एक काम करो, अब जब तू बाजार जाए, ठीक है, तब हमरे लगे फोन कइ दिहो। बस आइब वहीं फट दे बैंक से निकारब और वहीं तुहका दे दियब, ठीक है? अगर हम लेके चला आइत है घरा, हमरे जेबिया में रहत है, कहूँ सोइ गयन, नाय निकार के पैंट टांग दिहन, नहाए चला गयन, तो खसकाई लेत ही, 200-400-500 जौन पावत ही, जौन खींच लेत ही। तब चलो ठीक है, और का हम बजारे जाब तब फोन करब। हाँ, फोन हमरे लगे किहो। अब हमरे अबहीं गुस्सा लाग है भाई, जाए दो। हाँ, पहले जाओ हुआँ, उनसे निपटो। आज उन्हें हम अब तूरे दीत। ठीक है, ठीक है, जाओ, हमहूँ जाइत है घरे। हाँ, ठीक है। कहाँ गए रहा? गरना सुपेला मांगे। हमसे बिना पूछे तू गाँव काहे गए? का करबो सुपेला क भाई? चाउर फटके क है। अरे तोहार रोज चाउर फटके क रहत है, एक ना एक बहाना तुका मिला रहत है। ई बताओ, तू प्रधान से काव काहे गए रहे? हम काव कहे ना, बैठी रोवत रहन तो है पूछ बैठे। तू काहे बैठी रोवत रहे भाई? हम मरि गए ना? हाँ। मर नाई गए। हाँ। वैसे रोवत रहे। काहे रोवत रहे? प्रधान तोहार खर्चा चलइहैं। आय तू उनसे कही कि हमें कुछ नाहीं देत हैं, खाब ना, खर्चा ना, रुपया ना पैसा, प्रधान अइहैं दे तुका। आय वहाँ मिले रहा, हमें हड़कियाए रहे। हड़कियाए रहे, तू वैसे कमवे करत हो। हम वैसे कमवे करीत है, वैसे कमवे करीत है। आय, एक काम कर, तै अपन झोरा झंकड़ी उठा ले, अपने नैहरे भाग जा, और नहीं जा प्रधान हियाँ रहो। प्रधान के यहाँ काहे जाई, काहे नैहरे जाई? हाँ, तब हमरे घरे अगर रहे के तो हमरे हिसाब से रहो। अतना तुहें ना महातन जनतन ना, तब तक हमहू नैहरे पहुँची रहते। तो चली जा भाई, हम तो चाहित है कि तै नैहरे चली जा। हाँ, तो तू चाहबो। हाँ। तू तो जनते मनते ना है, तो तू कहाँ से का बोले हमें चाहबो? प्रधान तुका जानत मोहात है, गाँव में मेहरुए मर्दवे जानत मोहात है, तो जे तुका माने मोहाए भाई, जकरे यहाँ चली जाओ, हमार पीछा छोड़ दियो। हमें ना कहूँ आवे के, ना हमें कहूँ जाए के, हमें अपने घरे रहे के, ठीक तो है? अपने घरे अगर रहे के तो हमरे हिसाब से रहे के, हम जहाँ कही हुआँ जाओ, जकरे यहाँ कही उनके यहाँ ना जाओ। तब कुल चीज अलग घर में धइ दिया करो। हाँ, तू, यहाँ जाबे ना तू हमसे बताओ, तू हमसे बताओ। बताई था तो तू कहाँ लाइके तू धरते हो? भाई, हमें टाइम रही तब लाइके धरब। टाइम रही। अब आज से अगर हम शिकायत सुन पायन, कोई अगर हमें तनी भरी एह बारे में हाँ बोल दिन, चाहे प्रधान, चाहे गाँव कोई, तो एका जान लो, आज एक झापड़ मारेन है, अब की हाथ गोड़ तोहार बांध के घर में एतना लाठी मारब कि तू शुद्ध हो जाबो। अच्छा, लाठी मारबो तो कुल चीज लाइके धरो और जौन जबानबाजी फिर करत हो? करो। फिर जबानबाजी करत। हम कोई से कहे ना जाए थे, निकल हरकतिया दिया के सभे जान जाते। चली जाओ, चली जाओ ना, अब्बे मार देब, अब्बे मूड़ फूट फाट जाई, जाओ, चली जाओ। एक ठो मार देहन, गुस्सा कुछ शांत हो गया। चली तो गाँव। बाबूलाल भैया। का हो काकू? ई कही था। हाँ। अतना अतना रुपया कमात हो, का करत हो? का करी थे? हाँ। ई का है, तू सीआईडी हो का? सीआईडी ना होई भैया, पूछी था का करत हो? हम चाहे जवन करी, तुहसे कवन दिक्कत है? दिक्कत है हमें। कवन दिक्कत? दिक्कत यह है कि मेहररुआ के काहे नहीं अपने दियत हो पैसा? तब तू दे आवत हो। हम नहीं दे आई तो उ मिली रही, रोवत रही, परेशान रही। उ रोई, जेसे मिली उन्हीं से रोई उ। ठीक है, जे ओकरे सामने बैठ गवा, उ वहीं रोई। भैया, तू तकलीफिया दियत हो, तब रोवत है, ऐसे कोई नहीं रोवत है। तब काकी हम तकलीफिया दीत है, तू तकलीफिया हरो, जाओ, बैठो ओकरे लगे दिन भर, ठीक है? आखिर में का करत हो, अतना अतना रुपया कमात हो, जब घरहू नहीं देत हो, तो तोहार पैसवा जात कहाँ है आखिर में? चाहे जहाँ जाए, तुहसे का मतलब है काकी? मतलब काहे ना है भैया, मने कौन मतलब है? तरास करत अपने मेहररुआ कहीं है। तू हमरे मेहरुआ के जिम्मेदार ही, मेहरारू हमार होए, रुपया हमार होए, हम चाहे जौन में उड़ाई, चाहे जौन में मेहरारू राखी, तुहसे कौन दिक्कत? भैया, हाँ। दिक्कत काहे ना है, हमें तकलीफ होत है, गाँव गड़ी में रहत है, हमसे दुख देख नाहीं जात है। हाँ, हाँ, तुहसे दुख नाहीं देख जात भाई। आपन दुखा काट लेबो, दूसरे के नाहीं देख जात है। एक काम करो काकी, हाँ। तू पैसा लाइके दे दिया करो, ओके खर्चा पूर हुआ करे। भैया, हम कहाँ से दे देब, जब हमरा खुदइ नाहीं है तब? जब तोहरे खुदइ ना है तो दूसरे घर में ना आपन गोड़ खोसो ऐसा काकी। मान लियो हमार बतिया, ठीक है? हमार मेहरारू जौन मेर हम राख पाई, जौन मेर राखब भाई, तोका तकलीफ ना हो। भैया, लेकिन तू ठीक नाहीं करत ह। अरे तू ठीक करत हो भाई, तू जाओ, तू ठिकवाओ अपने घर का। तरास करत हो, बड़ा रिस लागत है तोहरे ऊपर। ज्यादा खोपड़ी खराब करबो तो हम भेज देबे तोहरे घर आए के रही हूँ। ऐसे भैया ना करे के चाही, जौन मैं करत हो, ठीक है? मेहरारू हमार, तकलीफ पूरे गौवा भरन का। जे देखी जे हिन बोली है, करम करबो तो। जे अब की बोली, जेका हम चढ़ लिए कन्हवा पे, जब तक मरी ना जे हैं उतरब ना। दहिजरी तो यही लायक है ये हो। जाओ अपन हुआँ काम देखो, जाओ। तरह से ना किया करो, ठीक है? तू जाबो, दीदी ना बनाओ। अपने घर के नाहीं देख पावत ही, आवत ही, हमरे घर के न्याव देख है। हे अम्मा। का हो बहनी? तू घर ही रहियो, हम जाइत है खेते। तब चलो, हमहू चलित है खेतवा। तुहू चलत हियो? हाँ। ऐ तू ना जाओ दादा, तोहर गोड़ वोड़ पिरात है, हम नहरिया वाले पे जा खेतवा पे। तो गोड़ पिरात है तो का से बैठे बैठे गोड़ पिराए लागत है, जब चलबे तो गोड़ ना पिराई, चलो हमहू चली था सथवे। ना अम्मा, तू मेहनत ना करो, तू ना जाओ, तू यहीं घरे रहो, कहूँ जाई वाई ना, और हमें जाए दियो। आखिर में हमरा जाए से कौन दिक्कत है तुम्हें? अरे दिक्कत कुछु ना है, हम सोचे था कि तू ज्यादा मेहनत ना करो, ऐसे बैठी रहो आराम से। नाही बहनी, तो हमहू चली था सथवे। तू मानत ना हो, जाओ, तुम चली जाओ, तब हम ना जाबो और का। काहे, हमरे साथे जाए में कोनो परेशानी है का? कौनो परेशानी ना है अम्मा, वैसे कही था कि ना तब चलो, जा। चली था, चलो। बे अम्मा, तब रहाई दो, हम जाबे नहीं करब। अच्छा ठीक है, जा, चली जा। ना जा, हाँ, जा। वो जाए था तना दूरे, अच्छा, नहरिया जाओ, जाबे। जाओ, दादा, जाओ, अब ना जैसे जाओ। वही रास्ता जाबो, जैसे कहबो कि हमार गोड़ पिराए लाग। हाँ, हाँ, ठीक है। घरे आए तो कहबो मी जाओ, जैसे निक जाबे ना करो। ठीक है, हम आराम करी था, तू जाओ। जाओ बच्चा, आज हमहू आई था पिछवे, देखे था कौने खेत के जात है। काहे इतना देर लगाई? अरे आज अम्मा हमरे ना जिद्दियान नहीं कहनी सथवा हमहू चलब। तो वही काली आई है। कहे न कितना दूर है अम्मा खेतवा, ना जाओ, नहीं तोहर गोड़ वोड़ पिराए लागी, बहाना मार के चली आयन है। नहीं ठीक क्यों, ये कहो इतना बढ़िया जगह मिला है प्रधान का बगिया, हलम से झाल झुंगा है कुल ना। ऐसे कोई आवत जात नहीं तो सुकून में सब बैठा हो। उहे तो। नहीं तो कोई जो देख लिए तो बड़ी बेइज्जती हुई जाई भाई। अरे बहुत मनाव दनाव पर है हम अपने। देखो मना। जहीर फोन के यह करा था तो यह करा था। यह खेत देखा थे तो बड़का खेत देखे आई रहा। तू कहाँ आए हो अम्मा? खेतवे देखे हम हमारा कि कौन खेत देखा जात है। अरे काकी तू ना जानी, वो आए ना हमरे सब ना वैसे रहे जानवर तो बैठ के हमरे बतवाए लागे ना हाँक दिहन तब। तुहे के कहा रहा हमरे खेते में हले के हैं? अरे अब काकी अपने खेतवा गए ना तो लौटेन तो देखे ना अकेले। यही से मेहरारू कदर नहीं कर, यही से अरे मेहरारू कदर नहीं कर। मारत ही। चुप्पे खड़ी रह जा, खड़ी प्रधान लगे फोन लगाए था। अरे काकी तू प्रधान के लगे का फोन लगावत? रुका रहो। ए काकी। रहाई दे माँ। चुप्पे खड़ी रह ना, गोड़ा तार हम तोड़ देबे। तू भाग जाओ, भाग जाओ। ऐसे है भाग जाई है। तोरा से चार जन का पकड़े भरे का ठीक है। कपड़ा उपड़ा फाड़ दे काकी। प्रधान भैया तनी में बगियो के लगे चलाओ तो अपने। का करे प्रधान का बुलावत हो? ठीक है, आओ फट से। काकी अब कपड़ा उपड़ा हमार फाट जाई। हेलो। अब कहाँ लगाई? बहनी चली आओ तो खेतवा के लगा तनी भा। जल्दी से आओ, देख लो तोहर मर्द के करम का करत हैं। आओ हाली से। अरे, आई ते अम्मा का ते पूरा एकदम शोर मचाई दी हो। यह करे जाए गटिया थोड़ा हम दबोड़ देबे, ठीक है? यह खेत देखे आवत है। ए काकी, अच्छा, हथवा पकड़ लियो, कपड़वा ना पकड़ो हमार। तोड़ दी हथवा, तोड़ दी। ये का होत है? कहाँ? यही से तो हमें ना जान नहात रहे। यही करेला, यही करेला। भाई, हम खेत रखावे आए ना। और तुम्हें बहिनी हमरे घर मुकाबला बर्बाद करे मिला। देख ले प्रधान भाई, देख ले बिटिया हमरे छेड़छाड़ी करत हैं। प्रधान। नमस्ते जाए भाड़ में। तुमका बहुत दिन से प्रधान जी काहे मार? प्रधान, प्रधान करत, मार दी तो मार दी। हमें कहीं कि भाग जाओ अपने नैहरे। बहुत दिन से हम तुका ताड़त रहन, ठीक है? हे प्रधान, हमार कौनो गलती ना, हम खेत देखे आए ना हो। ये देखी रे, वो तो यहाँ करे लायक ना खर्चा, ना खराबा, ना कुछ, ना कपड़ा, ना लत्ता। ए, जरा तो बटैया के डगोर दी, मर जाए। अब ते कारी? काकी, एक काम करो। हाँ भैया, का? ये मेरी पूरा गांव गंधवाई दी, एक बियाह शादी करवाई दियो, आए? अब कुछ रुपया हम सरकारी दवाई देबे का। ठीक है भैया, का? अब तू हो? आपन मेहरारू जहर लागे, दूसरे के मिठाई। दूसरे के मिठाई लागे भैया। ए प्रधान, अरे बाप रे। मारो भैया, गोड़ा ओड़ा तोड़ दे उनके। हाँ? जब प्रधान हमरे अखियर कुछ देखात ना है हो। हाँ, तो तोहरे ना देखाई, ना देखाई। का सारे के यहाँ एक काम करो, तू काकी केस लिखवाओ। ए प्रधान, ए। हाँ, यहाँ करबे करबे। अरे नाय, नाय काकी, ये सब गलत बात है। दहिजरी पुतौ यही लायक रहे, मेहरारू ध्यान नाई देत है, खर्चा पानी नाई देत है। हमारे घर मिला रहा है ना, खराब करे के। बहिरे मुँह मारे कह दियो। ए काकी, एक काम करो, तू जाओ रिपोर्ट लिखो, एक सारे के यहाँ ठीक है, चलो। बैठाई। चल सारे। चल, नहीं, फोन, फोन के मारो।